रे भैया, लागत सही में। बाबूलाल। ए भैया। तब बड़कन कहाँ ले भाई? अरे यार, हम तनी लहिया देखे। हाँ। तो लहिया यार फुलानी है, कम फुलानी है। अच्छा, अच्छा। भाई, सिगरेट कब से पिए लगे थी? ए, का करी भाई, खेतवा बेचन ना, वही कोई सब। बाप में यही मलत मलत गांड फट गए हैं और ये चले हैं तमाकू बीड़ी पिए। अरे का करी भाई? तो चलिए खेतवा देख ली। खेत देख रहे हो भाई, चलो। ये कोनवा तनिक हो गया है। हाँ, हाँ। फुलाई तो गए बड़कन यार, फुलाई गवा। पूरा काटो, 10 दिन बाद काटो। पूरा नहीं फुलान है। भाई, थोड़ा लेवा पठाई दियो मेरे यहाँ। लेवा ना है भाई। देखे रहा खेतवा बेच दिया ना। कहीं ना है ऊपर वाला जब जैसे छप्पर फाड़ के लागत है दादा हमरे दइ गए हैं खजनवा। अब आज तो पूरा गउँवा मौजों में क्यों ना रहे हमरे घते। का रे लडुआ, कहाँ जात है रे? कहो नहीं बड़कन चच्चा, जा रहेन। कहाँ जात रहे? मैदान करे। मैदान बैग, बैग। लाद के कोई मैदान कर जाते बड़कन, देखो तो यार। हमें तो कच्ची पानी रखे हैं जब मैं। ई नवा जमाना के पागल पैदा भवा है, देखा? पढ़ ली से ज्यादा ना। हाँ। पढ़ ली से ज्यादा। ई मतलब बैग लेके पानी कोई करे दे रही है, तो गाँव में? डब्बा ना आए रहा ना, डब्बो जाने तो चांदी सोना खमे है, तो वही तो देख ली, छोड़ ली। अरे लड्डू, सही बताओ, सही बताओ, कहाँ जात हो भाई? फेंक है खेत तो हमारे ही लोग थे, फेंके है। हाँ। अभी तो हमारा एक लड़का हो। तब यार। जिद करे तो लाओ बता दी, लेकिन ऐसी आओ। का भाई? आज सफा रहन घर, मेहररुआ मारिस रहा तब। अच्छा, अच्छा। हाँ? सफा। सदिया के, अरे बड़कन, अरे भगा के, भाई यार। भगा के नहीं लावा रहा हो। बताओ बड़कन। हाँ, अब की मन गवैया तुहे दिहो रहा। हाँ, मैं ए, बड़कन सबके मदद करत हो भाई, ये कोतवाली, अपने उतरौला कोतवाली मैटर के सलटा है। बड़कन तो हमरो सदिया करो कौन मेरे। तो हमार होते नहीं है, तोहार शादी पहले पड़ा है। अच्छा, बतिया के सुनियो पहले, बतिया पहले के बात सुनो। हाँ, बताओ रे। लड़ाई भो रतिया के रे, अच्छा। मारिस। हाँ। तब अब सफाई पर सुबह झाड़ू लगा रहे। हाँ। बस एक टोप में मिल गए कागज। हाँ? खजाना। तब कागज मिल गए, तब खजाना है। इतने खती नहीं, बहुत एकदम ऐठा जाता है। अरे, वो कागज में लिखा का है, जानत हो? का लिखा है, बताओ? जंगल के नक्शा, और मैं यहाँ तो पाँच गगरी बताए हैं दादा हमरे। पाँच गगरी? हाँ, सोना और चांदी असरफी से। अच्छा, तब तो भाई मजे मजा रही यार। तब देख ही ले जी। तब काहे? तब तो सबका गउँवा भर का लेके चली। दादा हमार, हम्मे खत्ती छोड़ के गए कि सबका बाटी। लिहा चलते हैं, बस का जंगलवा इतना बड़ा है, गगरिया लाद। कहाँ भटकबो यार? गगरिया लाद के हमें लोग ले पाँच गगरिया तो के लेबो तू? अरे हमरे थोड़ा हेल्प करब तो। चलो काका हो, फिर गाँव घर के हो, हमार सदियो करे रहे, चलो फिर देखा जाता है। मदद करते हैं भाई। लई ले जाए तीनों जने। तब तनी देखी का है नक्शवा में, हाँ? ना, चलो अंदर वही देखा जाए, इसी ना। देख लियो कोई भाई। अब ऐसे क्यों देख अमन, अमन कुछ पता कैसे जान पाई? अरे, ओमे बरगद के पेड़ हमार दादा ने एकदम पूरा रस्तवे में बनाए हैं। चल देखी, तक नक्शवा दिखाओ रे। नहीं, अब चलो अंदर पढ़े तो ये जानकारी तब, हाँ। तो पढ़े? जान जाई भाई। अरे, पढ़े ना, केजी में जा रहे हैं, पढ़े ना जानत हो। बोले, एका कुछ ना बोलो, नहीं तो कुछ जोन मिला हो, वो कुछ ना मिली। नहीं, नहीं। नहीं, लड़का ही सही है। नहीं, हाँ। सही है। हाँ। चलो। एकदम लड़का। अरे भैया। सार पी के चलत है। गिर पड़ी ना, हाँ। मारत हो और यार, उठाओ ना भाई, मारो। पिए, सुबेरे सुबेरे ताड़ी पी ली से। पिया तो नहीं रहा। हम नहीं पिया, गाँव में तनी ताड़ी पी ली से, हाँ। जो खसी आवाज हो तो मार दियो भाई। सार कहियो मर न जाए, सदियों नहीं भवा ताड़ी पी पी। यार भवा है तो तू जानो। एकदम पागल है ई। का करी भाई? मारत हो यार, तोरे साथ एक महीना जाई था ना। अब भाई देख ली, जान ली कि ताड़ी ते पिए है, तो गगरी तुम्हें उठावे दी। अरे भाई, इतना हिम्मतिया है अंदर बा, ठीक है। हिम्मतिया। सार पिए है, भाई, कहूँ लफड़ा कर लिए तब। के लफड़ा कर लिए थे? पी लिए थे सार, दुई कुल्ला ताड़ी। अरे हम पी लियन तो का यार, के किन के तीन ना फाड़ दिए, जानत ना हो तो। जो इधर हाथ हो तो। चच्चा, नहीं। ई का हुआ है? नहीं, ई थोड़े के यहाँ। शादी तो इनके भाई ना है, इनके खजुली। सुनो, शादी तो इनके भाई ने मौसम इनके चुप रह तेरी। ते पहले शादी वाला लाके मन डाल देते। काहे ना लाई? हाँ। बताओ, काहे ना लाई? बियाह हमार नहीं बे, ते काहे मरा जाते? अब भाई तो ना होई तो हमार होई। तो हमार ना होई, भाई बड़ा हम रह घूमे, तुझे मतलब, हाँ। साथे में रह जा, देखो भाई, ना होई तो हमार होई। बताओ, चच्चा। सब एक जैसे दोस्त वैसे। कल यहाँ रतिया में यहाँ। ई का भवा ऐसे, का हम बताए थे। ई थोड़े खोके खजुली है मन। हाँ? बवासीर तो ना होई का? साथे ना रह भाई। बवासीर तो ना होई का? रहो चाहे हमरे फलाने इतना रहो। खजुली होई गया है, हमरे होई जाए तब का कर अब हमरे हो जाए, हमार सदियो भवाई तब। नहीं, तोरे ना एक काम करो, तू ये काना ले चलो, मैं खाई। ऐसा ना होता यार। ना यार। तू ये मेरे बात करते हो। ये काना ले चलो खाली। जंगल रास्ता इतना बड़ा है, तू जान पे हो अकेले? चच्चा यार, जानत है। और है लकड़ी उकड़ी चोरा ले ले जा रहे, जाने ना। दो तीन चक्कर मारोगे हैं जंगलों में यहाँ। नहीं, नहीं, मारा तो गए हैं भाई। नहीं, वो असल में का रहा ना। अरे चक्कर गिर पड़े रहन के चड्ढिया फाट गई रहा। हाँ यार, तू लेके आयो रहा अपन चड्ढिया दिया रहा। नहीं, असल में का रहा, पेड़ गिरेन, अब कैनो बाज गए चड्ढिया में, हो गया चड्ढिया पर। हाँ, चड्ढिया पहने। चड्ढी पहने ना। कौने कलर के? अब कलर और फलर सब बताई ही मैया। चलो जंगल में यार। ये हाँ, दिखाए ना दे तो पूरा बात है। पहने। नहीं, इतना ना बोले भैया लड्डू। हाँ। का यार तू बार बार मारत हो? ऐसे ना बोल, ऐसे ना बोल, अब गगरी वगरी नहीं दी। मैंने सही कहा तो तू। भुलाई नहीं, तू सही कहा तो। हाँ। ये है हरामी। हाँ। नहीं, भुलाई जाई था भाई, थोड़ा ई भुलैया पिए है ना, तड़िया। पिए, तड़िया पिए, अभी अरे पिए हन तो का भाई, देख, देख, मुंह सूंघ के देख। अरे गंधात है, नहा तो ना है। हाँ। का करी भाई? ठीक है? नहीं, नहीं, सही है, सही है। तो ला मैपा खोल तनी देखी कहाँ है रे? अंदर बा, चलो ऐसे अंदर, अंदर अंधियारा हो जी। फिर कैसे अंदर अंधियारा हो जी? वो के जानत है? पढ़े लिखे हो? पढ़े लिखे रहो तब कैसे जावा जी, वहाँ तक कैसे पहुँचा जी रे? क्यों कि यारो 10-20 रुपया कोनो दे दिया जाए। बड़कन के बतिया मान के मैपा खोल ले। तो भाई एकर ना यार, नहीं, भटक जाबो, भटक जाबो। देख भाई। जंगलवा देखाई गए, देख, जंगलवा आई गए। ते पढ़े हत रे? हम कहाँ पढ़े हन? तब ते कैसे, कैसे हमार दादा अम्मा लिखे हैं? जंगलवा आई गए। मेहररुआ बताइस रहा। कहाँ रखे? सुबह हाँ। मैपा कहाँ रखे? निकाल भाई। ई पे हम रखे ना दिखाई। अबे मेहररुआ बता तो मेहररुआ ले आते तो नहीं। ना ले छिनरई करबो मेहररुआ के सथवा। ले चलो भाई, जोगेंद्र रखे। लड़का सही है। सोचन ना। हाँ। वो चार रिश्ता ना करे पड़ जाए भाई, एक बार देख लिया जाए बाजी। निकाल ना जान पाइबो यार, जब हम ना जान पाइब तो का पता जानकरिया बटले स्कूल आईएएस करेन है यार। स्कूल ना झाके हो, आईएएस करे हैं। नहीं पढ़े तो ना। तब का? हम गए हैं, एक दुई तक पढ़े हैं केजिया में यहाँ। चलो भाई। बड़कन चच्चा। हाँ। अब जोगिंदर का हेरो तब्बे काम ठिकाई। जोगिंदर में अबे ऐसे गए हैं। आवत हुई भाई। ड्यूटी गए रहा। यहाँ आ जोगिंदर। यहाँ आवत ए, जोगिंदर तो मिल गए भाई। रुको भाई, रुको भाई। रोको, रोको गड़िया। गड़िया बंद करियो, चढ़ाई दियो सिनेमा भैया। बंद करें भैया, बताओ। अरे सबका पता है सरकारी नौकरी पाए हो। तो सुनो, तुम्हें तो अब मन तो है ये हो, हाँ। तो हम ही कही थे कि बताए डारो सबका। अरे बर्बाद हो जा, अबे बतावे ना दिए तो क्या, कैसे बात करे? मैं कब चले रुको यार। कब चले जाए बताओ, पीछे एक मिनट बैठा है, वहू जान जाए। रुको यार। तब ते ही बताए ले, ते ही बताए लेते। अरे रुकबो यार, बताओ, मर्डर ऑर्डर करे का? मर्डर। बताओ ना, पीछे बैठा है मिला, वो का ना बताओ। अरे वैसे, अरे नौकर हुई रे, तो ना जान पाओ। अबे वह एक गगरिया मांगी, तब एक तब भैया तोरे लोग जानो, जानो हम जाइत है। हाँ यार, एकदम तोरे लोग आओ तू भाई, आओ यार। बझाए देते मामला, बात ना करब। रुको यार, रुको, रुको। पढ़े लिखे ना, फिर बतियो ना करे दे। बड़कन शांत रहो। हाँ, बात तो पहले मैं कर, निकालो तू ही कह ले बात। का बात है? बात सुनो भाई। हाँ। बताओ। डिटेल में समझाओ। तब तू ही लोग समझाए लो भाई। हाँ यार, जब बात करे लगे तो बीच में डंडा करे लागत हो यार। ना सुन लियो। हाँ। हम बताई? बताओ, तू ही बता, बता, बताई दे। का जानते थे, का जानते थे? हाँ। बता, बता, बता। देखो, का नाम है? जोगिंदर भैया। हाँ। इनके दादा खजाना दे गए हैं, बड़हरा जंगलवा में है। हाँ, लेकिन हम तुम्हें 5000 रुपया देबे, मैप वगैरह जानत हो तो का मैं बताई दो कहाँ है। हाँ। जानकरिया भाई ना है हम लोग। पाँच तो का बतावे के है? और मन खजाना है, मैपवा में कहूँ ऐसे बना है। हाँ। अब का निकाल दिए। पाक बे। हाँ। निकाल ले। लडुआ तो एकदम वैसे है यार। साहब हुआ है। दादा हमार पूरा, अरे, बर्बाद हो जा, पाँचों गगरी हम अपना लेबे रे। ऐसे अपना लेबे। साहब हुआ है। अरे, खजनवा हम बनाई रहे जन तो ऐसे अजीब है। कहाँ निकाल थे मालिक? अरे वो मैं ई तो सदिये कर, अबे यार, शादी कार्ड पाई गए कसम से। तोरे सदिये कोई कि तोरे बाबा के सदिये कोई? पहले बतिया सुनो। के अंदर होकर। अरे चुप रहो भाई, देखे दो पहले हम मैं। देखो, देखो, देखो। का लिखा है? ना जानकारी है, ले तू ही देखो भाई। ना दियो। हाँ। तुम सब अनपढ़ गंवार हो, का जान पे मालिक? नहीं। देखो। हम देखी तो है। खेतवा बेच दिन ना अपन। बतिया सुनो। खेतवा बेच के पढ़ाई करते रहे। देखो, आधा ली चाहिए हमें। ई 5000 में हमारा टाइम बहुत कीमती है। आधा चाहिए? हाँ, तो बहुत जौन कंफ्यूजन मचा है भाई। उमन आधा चाहिए। 1500 रुपया पावत हो, सरकारी नौकरी कर तो 5000 पावत हो तो कम भैया, तो हले जाओ, तोरे ले आओ, हम नहीं, अरे, पहले मैपवा खोल के देखो, अनपढ़ गंवार हो, मालिक जानत है। वो हमें समझ में आएगा। ए भाई, पहले मैप ना देखो, पहले बात हो जाए। हाँ। अगर मैप देख ली, अबे तो अकेले ले ले, अकेले ले ले। पहले बात हम लोग के हो जाए। पहले मैप दियो। यार, ए, नहीं, नहीं, बाबू हाथ जोड़ी थे, बात सुनो। लड्डू देखो, तोरे जहाँ पर लड्डू समझ लियो, नहीं, ए, जानकरिया नहीं भाई। एक ठो इन्हें विश्वास ले गए। देखो, खोलो तनी, देखो का लिखा है मन। और जैसे कि आधा ले, ना लियो भाई, कुछ ले लियो भाई, 5000 रुपया ले लियो। 2-4% ले लियो यार। 2-4% ले लियो, तोरे सब के गति न वो दरुहा सर बिहान आए हैं कि यार पी के पड़ा रही थे। नहीं भाई, तो टाइम बहुत कीमती है। नहीं तो भाई, देख लो, तब ले लेते। आधा 50% दियो तो बताओ। नहीं, 50% नहीं। 50 तो हमें लोग के बात भर आया। एक गगरिया दे दे, पाँच गगरी, एक गगरी। अरे, ये मैप है, मैं तो बुड्ढी और बुड्ढा है यार। हाँ? दादी दादा। दादी दादा। देखो, हाँ? दादी दादी दादा हुए इनके यार। तो ये अम्मन कहाँ मैप बनाए बाबू? ये हाथ पिछवा है यार, ये कहाँ हो गया? नहीं दिखाता। मैप नहीं दिखाता तोरे सबका। हाँ, हाँ। देखो, देखो, का लिखा है? पर ये तो जंगलवा में रस्तवा गए। जंगलवा में रस्तवा गए। अबे चुप रह बे ते, डंडा करे सब। पूरा बात बताओ। तो का करी भाई, का करी यार? बहुत, ये थोड़ा जानकारिया के नहीं पता। बताओ भाई, तू बताओ, मन का लिखा है? लिखा ना है, वो बनावा है, और मैं पता चल गया है। ये जंगलवा में तोहरे चाहे दियो, चाहे ना दियो। अरे भाई। ठीक? नहीं, नहीं, तुम्हें दे दो। बड़हरा वाले जंगलवा में है, वो कहाँ है, वो का हम जानित है। लियो भाई। नहीं भाई, एमन कैसे तू जान गए भाई? एमन तो हमें पता हो गया, अगर दिए के होए अधवा तो ठीक है, नहीं तो हम पूरा निकाल लड्डू का लेबे, जाओ। हाँ? सब एक लागे सारे, तू कुल्ला ताड़ी पेरा, बर्बाद कर डारे। अरे तो हमार बताइस रहा भैया। एमन नहीं देख लियो, जहाँ गढ़ावा है। हमारा टाइम पास है। तब कैसे मैं कुदरा उदरा में रखा रही? मेहरुआ के बीए पास ही। रुको रहो भाई, चुप रहो। एमन तो जहाँ गढ़वा होई, कुदरा उदरा तो इनके दादा रखबे कीन होई है। हाँ भाई। अरे चलो ठीक है, चलो देख ले, पहले पहुंचा जाए। मालिक देख रही, हमारे देखा तो कुछ खुंदा तो ये बताओ, एमन कई रास्ता बना है, मतलब अब भाई एमन हम का जानी। मतलब तो भाई शॉर्टकट पैदल वाला चलबो कि मतलब नहीं, पैदल पैदल वाला चलो भाई, गाड़ी नहीं है। गरीब मनी के पास गाड़ी मोटर कहाँ है? चलो, चलो, पैदल चलो। भाई, होबे कर तो का करे, खजाना नहीं आई। बताओ, कैसी रस्तवा है? चलो, हम बताई थे, अगवा चली थे, का परेशान हो? तो उतरो भाई। पीछे, पीछे आओ। गड़िया ही हमन के सथवे चलो, पैदल, गड़िया ही खड़िया हाँ, गड़िया या इनका दे दो ना, तो गड़िया लिहे जाए। पकड़ो। आगे तो उन्हें गड़िया दे दो, लिहा जाए। लिहा जाए। ए, का कहते भाई, का कहते? अरे नहीं, का कहते? नहीं भाई, हमें कोई दूसरे के ऊपर भरोसा नहीं है। सब यार। अगर हमारे ऊपर नहीं भरोसा तो मालिक ऊपर भरोसा, हमारे मालिक होई। देखो भाई, देखो, सुनो, इनके ऊपर हमें नहीं भरोसा है। हिस्सा ना करे पड़े। इतने जन मा खाली हमरे ही दुई लोग पढ़े लिखे हैं। ठीक? अगर हमरे सब चला जाए तो यहो थोर बहुत बता लीजिए, दे दियो लिहा रहा है, कोनो हम हन ना, कोनो कागज लेके ना भाग जाए। कहाँ रहत हो तू? हम ही साइड आ जाते हैं। असिस्टेंट हो। रहत कहाँ हो तू? अरे नहीं भाई, इंग्लिश में, हिंदी में बताओ भाई, का हुआ? हम कही थे, हम इनके घर पिछवा रही थे। बगल में साइड आ घर पिछवा रहा थे भाई। मोटर वो बारे में बता दी सबसे भाई। अपन मोटर नहीं खड़ियाए दो और चलो हमारे साथ है। तो ऐसे है। लंबा रास्ता ना चलो, शॉर्टकट चलो कि जल्दी जाके पहुंच जाओ जाए। ऐसा नहीं कि ये लोग के भाई के भाग जाए। चुप रहो यार, तोरे लोग कच्चा बुलाए हो। नहीं यार। सुनो, सुनो, शॉर्टकट रास्ता लेके चले से जल्दी पहुंचा जाए, परेशान ना भाई। शॉर्टकट लेके चलो। कोनो ना हो। चलो, इसी वाला। हाँ, ठीक है, ठीक है। कोनो दिक्कत ना हुए। कवन दिक्कत हुए? अरे हम हन यार, कौनो दिक्कत देखो, तू सब देखो, यस्तो या गवा। वो सब में भाई ना जाना जाता भाई। तो वही तो हम मालिक से बतवाए थे। जानकारिया कम है भाई। तो यही ना तो जावा जाता नहीं। आराम से, आराम से, आराम से। का बे रे? कहूँ अगवा पूरा खजाना लेके चला ना जाए, अगवा अपने चलो, तुम अरे मजे मजे चलो। अरे भाई, तोरे लोग पिछवा, पिछवा यार। माँ की आँख। जाओ, अरे का भाई? अरे भाई, ये का है? जल्दी आने गिरा पड़ा था। एके दादा, हिया कहाँ? शॉर्टकट लेके चले थे, आराम से चलो, गिरो। देखो भाई, आगे हम चलब, आगे बढ़ के तू बताओ। आगे बढ़ के हम चलिए यार। तब हम हाँ, तो जाना, हमरे ये बताओ, लिखे पढ़े तू हो कि हम? नहीं पढ़े तो भाई, नहीं पढ़े नहीं है। हम तो कह देते कि तू ले जाओ, जाओ, हम लोग जाए, जाओ। नहीं, जानकारिया नहीं भाई। तो भाई, चल, आगे हम चलब भाई। सथवा में चलो ना। नहीं भाई, हम आगे चलब। आगे चलब भाई। आगे चलब। अरे तो बताइए कैसे रास्ता भैया? ए भाई, बता ले रास्ता तो यार। रास्ता तो जानकारी काम चाहिए। हम लोग पीछे चला जाए। जा भाई, बहुत रास्ता है बच गई, अब जा कैसे इतनी भाई लुंगिया तनी खुल गई है। एक दादा तो अजीबे रहे भाई। कहाँ तोरे दादा गाड़ दिन ना? ए भाई, डर बहुत। चलो भाई। चलो यार, चलो बताओ, बताइए। ए, चलो यार, चलो ना। अबे, इतना झाड़ी में कौन गाड़ी जरूरत रहा रे तोरे दादा के यहाँ? ऐसे है रास्ता हो, चलो ऐसे। हाँ, है ना? जब इतना पैसा रहा तब तनी उ करवाए लेके चाही। जानकारिया हो तो हमरे का कहने लोग का बुलावा। देखो, सही कहन पढ़ ले, का कहन पढ़ ले, लेकिन नहीं। अरे भाई, अगवा हमें चले दो यार। धरा है यहीं। अगवा हम चलब भाई। यार, कब चला जाता है, यही धरा है, यही है, एक सुनो, सुनो, यही है, ले लो। ले। अरे यार, तू यार, जोगिंदर भाई। आपस में झगड़ा काहे करे लागत हो? नहीं भाई, आगे हम चलब यार, आगे हम चलब यार। हम लोग का बेईमान समझे हो तू? बताओ, क्या घूमी? असरफी, सोना से अच्छे अच्छे के नेट डोल जाते, आगे तू चलो भाई। पता, आगे हम चली थे। तो वही गुमान तू पीछे बताओ, क्या हमें घूमे के है? हमें क्या घूमे के है? हम बताए थे भैया, हाँ। तोरे अगवे रहबा तो कैसी बताए रास्ता कहूँ, वह एक रास्ता इसी कटा, एक रास्ता वैसी कटा, ये कैसी खोदो भाई, ये खोदो। तो तुम्हें आधा काहे लिए देते यार? या और अगवा, या अगवा चलो। ये खोदो यार बड़का। नहीं भाई, आगे हम चले, खजाना हमें पहले देखे के है। खजाना हमरे दादा ऊपर ही नाहीं धरा है भैया खजाना। नहीं भाई। वो तो चाहे जब तक लेके भाग जात। लुकवा के धरा हो। का करी भाई? अबे तो तोरे दादा पूरे रस्ता में खजाना छितराए हुई। नहीं बे। हाँ। वहीं कहूँ। आवा। दादा। ऐसे चलो, ए, सुनो, सुनो, सुनो। ऐसे, ऐसे रास्ता, ई तिरछा रास्ता ए, रुको भाई, पहले बताओ यार, पहले रास्ता बताओ, आगे हम चलब यार। हाँ यार। अरे यार, मर्दे, अगवा चलबो तब मिली, कहाँ भी मिल गई? कैसे चली भैया, बताओ। या देखो, रास्ता देखो। सुनो, सुनो, सुनो। दिमाग क्या थोड़ा लगाओ भाई, तो यार। अरे यार, हम बताई थे, सुनो। हाँ, बताओ। काहे, मतलब, हम अगवा अगवा चली थे, पिछवा पिछवा तोहरे आओ, ना पहुंचो जगहिया नहीं भाई, आगे बढ़, इतने तू लेके भाग गया। देखो भाई, रास्ता तो बताओ, आगे समझा थे। नहीं भाई, अरे सारे कहिया, हमरे बाज का भाग गया यार। बड़ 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 करे है सारे। साहेब लोग से ऐसे बात किया जाता है भाई? वाह, वाह, वाह। तू बार बार मारबो यार, चुपान रहो, साहेब लोग से ऐसे ना बात करो। पिए है, चलिए, चलिए, चलिए। नहीं भाई, पहले आगे हमें चले दो यार। फिर यार। रास्ता बताओ तू, आगे हम चले। हम कहाँ पिए रे धरा से लिए? कुछ पिए हुए हो का? नहीं। खजाना तो दादा खोए, देखत नहीं है, आगे चलब हम। रस्तवा तो हम, ई रस्ता तो है नहीं कि यहाँ रोड बना है, ऐसे बात चला चलबो अगवा। तो हमें बताओ पीछे ना यार, कैसे मुड़े के? सुनो, मुड़े, तब कहाँ रास्ता बना है? खोल दे तो यार, ये खोल दे। रास्ता कहाँ बना है? चलो भाई। जंगल बना है। हाँ, सुनो का, ऐसे, ऐसे हम, मतलब, चलित है, वैसे पिछवा, पिछवा आओ थोड़े से, ठीक है? देखिए, दादा पता नहीं क्या हो रहा है यार। अरे, अरे। काहे यार? बहुत जंगल है मालिक। ये ना यार, आराम से भाई। देखिए, दादा जंगल में हम गाड़ी मिला रहा है यार, पता नहीं क्या करे। हाँ। कितना दूर खजाना होइ गया यार। 2 घंटे से आवे वाला है, आवे वाला है। कहाँ आवे वाला है? का भाई? का भाई? का? कुछ सुनाई नहीं पड़ा है? कुछ तो हमें भाई कुछ नहीं सुनाना। हम सुने ना। कुछ सुने हो कि नहीं सुने हो? दादा, खरे खजाना खड़बड़ खड़बड़ होता है, कहूँ भाई लागत। अरे यार, कोनो चीज के आवाज आवत है, खजाना सिर्फ सूझा है। तो भैया, अब का सूझा है खजाना? कहाँ है? अंदर कुछ कहा यार, जंगल है यार, हमरे तो बात तो गांड फट गई भाई। काहे गांड फट गई भाई? अरे देखो। आवाज तो खैर आवत है। कुछ तो आवत है भाई, कुछ तो आवत है। खन, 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 खन आवाज आवत है। अरे, ये का खन, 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 खन सुनाई पड़त है? ये करे दिमाग में खाली खजाना बड़ा है। खजाना बड़ा है। खाली खजाना। ए, खजनवा लूट ली। खजनवा। भागो, भागो। भागो, भागो, ए, भागो। मिल नहीं गए। शैतान है, शैतान। अरे भागो यार, अरे भागो, तो खजाना मारे। अरे खजाना। जाओ ना, मैं यार, खजाना। ओ, देखो, ओका पकड़ ले। मार, मार, मार। हमार लागत फाट जी आज कपार। क्या बात है? लागत। वो देखवा, वो देखवा। लागत हमार दिला में सैतना बसाई गया। उठा, उठा यार, उठा यार, उठा यार, ए, जल्दी निकल, उठा यार, खजाना काट ला, मारो, उठा। लागत है सैतना कहाँ तोहार बप्पा रखे रहे यार? ये भैया। के दादा रखे रहे। लारे पे भैया। ना, ना, तो यार, उठाओ दादा। अरे, उठाओ। बड़ करे हमरे कुछ ना होई, ले चलो भाई। ए भैया। अरे, हमरे कुछ ना होई चाहिए भाई। बड़ करे हमरे कुछ ना होई चाहिए भाई। ए, कुछ ना होई भाई। पानी पियाओ। हमार करेजवा बैठा जाता भाई। अरे, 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 अरे। ए भैया, हमार करेजवा बैठा जाता लागत। कत्ल कर दिए भी कुछ भाई तो बर्गर। हम लागत खजनवा ना देखे। अरे यार, बहुत घना जंगल में चला गया। खजाने रह जाएंगे। हाँ, खजाना बप्पा खोजना। अरे भैया। हमारे बर्गर कुछ होना चाहिए भाई। ए, रुको ना, मारे प्लान बना। ए भैया। देखो भाई, का भाई बड़कन, का भाई? राम राम रे। ए, रहे दो भैया। ए, सुनो, सुनो, सुनो। देखा। ये मालिक। हाँ, सुनो। तोरे अपने फिराक में हो यार, तोरे अपने फिराक में। रुका रहा यार। ये लोग चुप है। ये अपने फिराक में है। ए भाई, चुप रहा। सुनो, हम बताइए, पहले देखो तो का, कहाँ पहुँचा गए हैं। नहीं देखो, देखो। लिया। अच्छे। तेरे यार, लो यार। का कह दियो बड़कन तू यार? नहीं दिन पूरा यार। अब का करी? अब का हो? का भाई? मैं बाबा का देखो, मैं वो देखो। देखो, देखो, मैं वो देखो, का कह दियो, मैं वो देखो, का कह दियो यार। देखो, मैं वो का कह दियो भाई। अरे, मैं मैं बाबा का होई गो, ले, ठीक होई गो। गाल मार के पूरा। हाँ? ये तो गलत हो गया बड़का। गड़बड़ाई गए। अरे, तो हमरे मुँह के रखे क्यों जरूरी रहा यार? नहीं तो भाई, तुम देखो यार, का सारे हम दुई कुल्ला ताड़ी पी लीस पूरा। अरे, हमार कौन गलती है रे? 5 गगरी हमार कौन गलती है? अब मार के लियो के, अब बस ये मार के लियो तेरे लोग। नहीं, काका, हाँ। बताओ यार, बड़का, तू ही बताओ यार। अरे भाई, कहे ना कोई ना पूछे। अब ये सोचो कि जंगल निकला कैसे जाए? जंगल निकल कैसे जाए? डरवानो। अरे, खजाना पजाना छोड़ो, निकले के, निकले वो कैसे? चलो, जब खजानवा तो पहले मिले। भैया, लियो। ना पीछे खजाना मिला ना, जंगल जान बचाओ, जान। बप्पा साइकिल वाला है यार, रात हुए वाला है। निकलबो कैसे, इतना दूर से भाग आवा गए हमरे सबे। पहले एका सोचो कि निकलबो कैसे जंगलों में, रास्ता कोई पता है ऐसी? एके दादा जब बात, बात की रास्ता तो जानत ना है तब। तो जहाँ तक, जहाँ भागा नहीं गए रहा, वहीं तक रास्ता जानते तो वही जगह पहुँच जाबो। हमरे जैसे जाबो, अरे मालिक, लेके जा, हम लाद के लेके जाई। हम हन ना बड़कन। चढ़ जाओ हमरे छतिया, चढ़ जाओ हमरे छतिया, चढ़ जाओ। अरे हम हन ना तू तो तैयार। तोरे मरो मिटो, खजानो हमार बिलाए गयो। ये का हो गया? उठाओ यार, उठाओ यार, उठाओ यार। ये मर गए। सुनो, ये मर गए, मर गए हो, ये मर गए। हाँ, ये क्या दादा, लागत है कोई बच के जाबो ना भैया, निकरे व्यवस्था बनाओ भाई, नहीं तो ए भैया, तो निकरे पहले हमें लाद ले चलो बाबू, हम अपन एक बीघा जमीन तू ही लोग लिख देबे। ये बताओ। हाँ। इनके ब्याह होई गए? ठीक है। इनके? नहीं, ब्याह नहीं, ब्याह ब्याह बाबा? नहीं भाई, ब्याह तो नहीं। तो ये सब बीबी बच्चे वाले, जनवा बचाओ, खजनवा छोड़ो। भागो तो भागो भाई। ए भाई, तो ये लोग बाबू चलो तो हमें लादे लिए चलो, हम जाए ना पाइबे। खजाना गवा तो गवा, कम से कम हमें भैया लाद दो, कौनो मेरवा लाद के हम पहुंचा दो। उठाओ, उठाओ। खजाना वजाना फेंको यार, चलो। चलो ही मार। अरे भैया। ए, का उठा लियो यार, कहूँ। अरे हमें दादी, दादा एक दादा मर गए चक्कर में यार। यार पिए है दुई कुल्ला तब फुटुइया बहावत है दादी, दादी। जंगलवा में की निकलबो कैसे हो? ऐसे, ऐसे तिरछे निकला जाए और का हो? ऐसे, ऐसे निकला जाए हो। आओ। ये, वैसे मोटरसाइकिल के आवाज अच्छा लगता है। बड़का खंभा करा भाई, भैया हमारे। भैया हमारे। ऐसे, ऐसे चलो, ऐसे, ऐसे। शैतानवा देखो मालिक। ए भाई, कमरिया भैया हमार बहुत दुखत है। रुको यार, ये कुछ आवाज आवत है यार। का भाई, का भाई? का भाई? जैसे शेर गरजत है यार, आवाज। नहीं यार, शेर नहीं है। शेर के नाम ना लियो भाई। मालिक, हमार करेजवा बैठा जात है। भाई। पकड़ो यार, बोले। हमार करेजवा बैठा जात है भाई। शेर का नाम ना। अरे भैया, शेरवा लागल। नहीं, नहीं, शेर नहीं। अबे, ए बाबू, हमें घर हमरे पहुँचाए दो दादा। हमार करेजवा। भैया ना बाजू उठा यार, ए भैया, हम हाथ जोड़ के बाबू, हमार पूरा उठाओ अपना हो। ए, सब लोग साइलेंट हो जाओ भैया। देखो, कुछ आवाज आवत है, गड़बड़। भैया, कौन मेरे घर आ हमार कमरिया जवाब दे। खजानवा गवा तो सुनो, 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 हाँ, आराम, सुनो, आराम, आराम से सुनो यार, तू चिल्लात ज्यादा। आराम, आराम से गोड़ रखो, ताकि मतलब खर्र फर्र के आवाज ना आवे। हमार दोनों गोड़ा उठाई ले तब। चलो भाई, बड़का हम उठाई। हमार दोनों गोड़ उठाई लो। नहीं, नहीं, आराम, आराम से गोड़। तो हम लोग कैसे चल रहे? तो उठाई ले भाई को। चिट्ठी बनवाई? अरे यार, ए, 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 गिर जाएंगे ऐसे लिए चलो भाई, हमें। लिया चलो भाई, तो हम लोग कहीं भाग नहीं, बड़का। अरे, फोड़ दी। ये तो ना करू रे बड़का ते। का खाती रे ते? हमरे छतिया में लाग उठा यार, उठा, उठा, उठा। हमरे छतिया मार दिस कोनो। देखो, कुछ खरखराहट। बड़कन तुम्हें लागे भाई, नहीं तो हियाँ ना। अबे चुप रहो भाई, हमार करेजा खाए। चुप। अरे यार, आवाज देखो, कम से कम चिल्लाओ ना। देखो, कुछ जंगल ए, नहीं भाई, तोरे फंसाई दियो लाइक अपना यार। यार, तो इमन के फंसा ना है, सभे तो फंसा है। ई लडुआ। अरे, संभाल के। का बे ते हम अगवा चली आई, नजर हाँ, जा, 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 ए, पकड़ो यार, तू पकड़ो, जा, जा, जा। ते ना जा, ते ना जा, मर्डर दे। नहीं, तही चल भाई, तही चल, तही चल। रास्ता क्लियर बताओ। ज्यादा ये रास्ता, वाह, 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 रास्ता, वाह, वाह, मालिक, वाह। देखो, कुछ दिखाते हैं। अरे, सब रास्ता में तो है भाई। अरे, ये रास्ता हुए। कहाँ दादा हिम बाज के मर गए रहे, तो हमें लोग का का अरे, हमरे से निकल जाओ, उतने बहुत बड़ी बात है। रास्ता आई गए। हाँ, रास्ता तो भाई देखा तो है, मिल गया, लागत तो है। चलो। लागत भाई, रास्ता मिल गया है। ये बड़कना लायक हमें फंसा दे भाई। लागत है रास्ता मिल गया है, चलो यही। रास्ता का करे ही हुए? हाँ, कुछ तो निकला गया जंगल से बाहर वा भाई। अरे छोड़ो सारे, भागो। अरे यार, कहाँ ए भैया, हमें ना छोड़ के जाओ दादा। तू ही छोड़ के ना जाओ। लोग भी हमारे सहारा हो भाई। हाँ। अरे यार, हमार कमरिया वमरिया ऐंठा जात है यार, तनी भर लेटाओ यार, का यार। ना यार, रुको। अरे यार, रुको यार, रुको यार। ए, जोगेंद्र ना जाओ यार, तू जाओ ना भाई। अरे यार, हमार कमरिया वमरिया ऐंठ के बहुत गरू है यार। अरे बाबू। ना जोगेंद्र, तू जाना जाओ भाई। ना जाओ भाई। चलो यार, हमरे लागत भाई। चलो भाग, चलो, शैतानवा फिर आवत है। हाँ यार, ए, ए, चलो, चलो। ए भाई, ए, हमें ना छोड़ के जा, ए भाई, हमें, ए भैया, ए, हमें ना छोड़ के जा भैया, ए बाबू, हमें लिए जा, ए भैया, ए भैया, लिए जा भैया, ए, खजनवा, दादा मिटाई, अरे कमरिया झुक गई, अरे भैया, लागत सही में, बाबू, ए भैया।